ए किशोरी, किशोरी, ए किशोरी। अरे, ई दादा कहूँ पेड़वा अड़वा तो नाहीं भूतात है, कहाँ से आवाज आवत है बाबू? हैं? अरे दादा रे दादा, अरे ई आवत है बाप। ए! अरे, का हाल भैया? अरे सुनित है भैया, का हाल है? हाल चाल नाहीं ठीक है। ई बताओ, अरे हर चीज का लिमिट होत है, हैं? अतरा दिन से जौन है तू पैसा नाहीं देतो हमार, घुमाए हो हमें, काहे नहीं पैसा देतो भैया? अरे कि फिर कर्जा मांगे आई गवा, लाव इन्हें फिर कौनो टरकाई देई। अरे दादा, अब का बताई? अब मुँह लुकवावत हमें कहूँ नीक लागत है, लेकिन अब बड़ी मुसीबत में बाझि गन। पैसा लइके अब आपके घरे पहुँचे वाले रहेन। बीचन में यहाँ चोट लाग गवा। सारा पैसा तो वह दवाई में यहाँ चला गवा। अब का करी भैया, गरीब मनई, परेशान आदमी, अब का करी? कवन मेरवा काई भैया, झूरे हाथ लेके आई कि बाबू कुछ नहीं है, और रिसियाओ। अब परेशान ना हो दादा, हम पूरा प्लान बनाई लीन है, पैसा आपके हम 10-5 दिन के अंदर दे देबे। अरे तो कब देबो? वही तो कब आई 10-5 दिन अंदर, वो हमेशा यह बतावत हो। अरे नाही भैया, ये ई खेत देखत हो? हाँ, नहीं देखित है, आँख तो ठीक है हमार। तो ई खेतवा अब हम बेचित है। अच्छा। अब जेहके जेहके कर्जा लिया हम सबके पटे कइ देबे। भैया, हमरे दुआरे अब कोई ना हो, ईमानदार आदमी हन तो ईमानदारी से जी खाई। देखो, सुनो हमार बात, चाहे तू खेत बेचो, चाहे घर दुआर बेचो, हमें ऐसे कोई मतलब ना है। हमें हमार पैसा चाही, और वह चाहिए अब एक हफ्ता के अंदर। एक हफ्ता के अंदर हमार पैसा दे दो, नहीं तो अब भैया बहुत बुराई हो जाई, जान लो। अरे ठीक है, ठीक है दादा, परेशान ना हो, गाहकी लगवाए दे, आज बात चलाई देब गाँव में। हाँ, कोई ना कोई तो भाई लई ली। ठीक है। जैसे पैसा हाथे में आवा, तैसे आपके कर्जा सबसे पहिले कचहरी से निकरे के बाद देबे। ठीक है, एक हफ्ता के बाद हमार पैसा हमें मिले के चाहिए, बात खत्म भैया। ठीक है, ठीक है दादा, ठीक है भाई, आप पैसा दिए रहे हो, बेईमानी थोड़ी ना करे के है। हाँ, हाँ, ठीक है भैया, ठीक है। तुहैं नाहीं पता है भैया कि हम आज तक जेहसे कर्जा लइ लीन, तेहका एक टूट रोवा नाहीं दीन। और तू हमसे कर्जा आवत हवा नहीं। अरे खेते वाला भभूत छोड़ दीन है, अब देखो आगे का होत है भैया। बिया तो नीक लागे है, पानी उकाल चलाई दीन है। अब चली घरिए। जब देखो तब ये हमें टरकाई दियत है, अब की छोड़ब ना इन्हें। जब कहूँ एक हफ्ता में पैसा ना दिहिन, तो अब की नहू देख लिहे हमार। हाँ, हे, बहुत परेशान भैया। ए बड़कऊ भैया। का हो लल्लन, का बात भैया? अरे बिया उआ कुछ बोयो, कहाँ बिधुआन जात हो? अरे बिया उआ तो बोयन, लेकिन भैया ये कर्जा वाले बहुत जौन है जीव कच्चा कइ दीन। का भवा? का भवा का, किशोरी का साल भर पहिले पैसा दे दीन है। अब भैया कहिन ना कि एक महीना में दे देबे, एक महीना छोड़ो, सालन बीत गया, जब मांगो तब यह कहत है, एक हफ्ता में दे देबे, 10 दिन में दे देबे। कहूँ लड़का बेराम, कहूँ अपना बेराम, कहूँ मेहरारू। भैया, अब दुनिया के नौटंकी बतावत है, और जब देखो तब टरकावत है। अब आज जब गयन, तब कहत है कि अब खेत बेचब तब देबे, खेत बेचे वाले हैं अब। हाँ? खेत बेचे वाले हैं? हाँ। कौन, जौन गउँवा गोयड़वा एकदम है, तौन वाला कहत है? हाँ, हाँ, गोयड़हरवे वाला। कहत है कि खेत का बेच देबे और एक हफ्ता में तोहे पैसा दे देबे। गोयड़े वाला खेत तो बड़ा काम के चीज है, उ तो केवल हमरे लायक खेत है, कोई दूसर पाए जाई तो गड़बड़ाए जाई। ए बड़कऊ भैया, देखो, तुम्हें एक ठो हम सलाह दे दी कि उ खेत दुनिया में चाहे जे ले ली, लेकिन देखो तू ना लिहो। हैं, ई काहे हो? अरे नाहीं जनते हो, उ खेत बड़ा मनहूस है। जे वहका लियत है, ते एकदम खतम होइ जात है। हाँ, अच्छा। अभी खेत इनके बप्पा देखो खरीदबे तो किहिन ना। अच्छा। अब जे बेचा पहिले आके मालिक रहा, तब ते बर्बाद होइगा, तब भाई वहका बेचा अपन खेत, ओस काहे कोई बेची? अब ओकरे बाद देखो, जब से लिहिन ये किशोरी लाल, तब से कहाँ अटत है, कर्जे में डूबा है। अब इन्हों के बिकाए के नौबत आइगा। जे वहका ली तेका साफे होइ जाए के वहका देखो लिहो ना। नहीं, ठीक है, हम का कर लेबे, हम तो वैसो नहीं लेबे रहन। पहले सोचन नहा कि ना दे पाए हैं तो ई खेतवा हम ही ले लेबे, हजमे कइ लेबे, बातें खतम। लेकिन अब जब तू यस कहत हो, तब भैया चाहे जे कहो बेच के हमें पैसा दे, बात खतम करें और का। चलो ठीक है, चलिए अपन तनी थुम्हिया एक ठो सुझाइली ही लगा है। लो, गन्ना बढ़िया लगाया हो सो। अरे तो मेहनतियो बहुत करी थे भैया। ठीक है भैया, ठीक। तो बड़ी समस्या वाली बात है, जब ओके खेते पनौती है तब तो कोई गाँव घर में लेबे ना करी, तब तो जल्दी बिकाबो ना करी। अब तो और बाज लागत है, पैसा हमार अभी मिल ना पाई 10-15 दिन। कुछ और जुगाड़ करे के परी, वसे मिले के परी हम्मे आजु ही। अरे किशोरी भैया, तू हियाँ बैठा हो? अरे भैया, का करी बाबू, अब घरे आइ गन, खेतवा में रहेन अब्बे। अरे हुआँ सड़किया पे यहाँ तुम्हें बड़कउआ बहुत गरियावत रहा। हाँ भैया, का करी, गरियइहैं, कर्जा पानी लिहान उनके, समय से नाहीं दे पाइत है, मजबूरी है। हाँ? तो अब गारी गलौज दियत हो तो का करी भैया, सुने के पड़त है बाबू। अरे तो तू तनिको चिंता ना लिहो, तनिको दबिके ना रहे उनसे तू। हाँ। जब तक तहार जान लो पटीदार समान भाई जिंदा है, तब तक तुम्हें कोनो चिंता करे जरूरत नाहीं है। अरे भैया, तब अब देखो पैसवा लिहान बाबू उनके ना, देबै ना तब तक तो भाई गारी गलौज होबै करी, अब का कही भैया। तो ऐसा है। बहुत खाया जात है। ए, हाँ। यह लो, 5000 रुपया है, यह का तू लो, खाओ पियो, ऐश करो, तुम्हें चिंता करे कोई जरूरत ना है जब तक हम जिंदा हन तब तक। अंधेरे उजेरे 24 घंटा तुम्हें कौनो भी अगर गर्ज लागी तो तू हमसे मिलो। वाह लल्लन भैया, ई तो जान लो तू हम्मे जियाही हो भैया, तू तो सब पटीदार एकदम सही, जस कहा तैसे ही नहीं करियो। अब कहा कहा होबे करी। हाँ, सही कहा था भैया, कै पट्टी खोई हम दोनों जने। अच्छा, जैसे एक बात सुन पावा रहा। आ लल्लन भैया। कि तू गोइंडवा वाला अपन खेतवा बेचत हो। यह बात अब समझ में आवा कि मैटर का है। ई खेत बेचे वाला लागत है, बात फैल गया चौतरफा। हाँ भैया, बेचे के तो है, का करी पटीदार ना, नाहीं पुरियात है बाबू, अब खर्चा पानी और कर्जा बहुत लदियन है, तब अब हमें बेचे के परी। तब मने तू हमरे रहते हुए खेत बेचबो? अरे तब अब का करे भैया, आदमी के थोड़ी ना काम है, काम पैसा क है। अब पैसवा जाकर ना देबे तो ऐसे गारी गलौज रोज हुई, कोई मुहरे पर नाहीं, नाहीं, तो तू खेत ना बेचो। तुम्हें अगर 1,50,000 रुपया कौनो भी जरूरत है, तो पैसा हमसे ले लो, खेत तू ना बेचो। जान लो, जस हमार खेत, तस तहार खेत, मने अब अपने होते हुए तहार हम खेत बेचवाई दी? नहीं, बात तो सही कहा था। लेकिन ऐसा है कि जैसे मान लो, अगर तहार इच्छा है बेचही का, नाहीं तू रोका चाहत हो, तो हमही के दिहो, हमही के दिहो खेतवा अपन, ई हम कहा चाहित है। अच्छा, अच्छा, ठीक है पटीदार, तू ही देबे, हमें दूसरे के दिहा क्या फायदा, हम तुम्हें 10 रुपया सस्ता देब भैया। वही कहा, यही पाए आयन है कि जैसे कौनो भी तुम्हें 1,50,000 के गर्ज हो तो हमसे ले लो, लेकिन अगर खेत अगर बेचे के है तो हमही का दिहो। ठीक है, ठीक है। ठीक है भैया। चलित है, अगर तुम्हें अंधेरे उजेरे कौनो गर्ज लागे 2-4 हजार, 5000 रुपया का, हमसे मिलो तू। ठीक है, ठीक है पटीदार, ठीक है, ठीक है। जाओ, जाओ, समझ गए, समझ गए तहार भाषा। यही तो हम चाहत रहन कि यही खेल होए। अरे, अब तो मजा आई खेल मा। अच्छा, यह बात। हम्मे ये कहत है कि उ खेत बड़ा पनौती है, कोई लेबै ना करी। और हियाँ आए हैं, आपन जुगाड़ लगाए हैं कि खेतवा हम ले लेई। हो देखो, कर्जवा अतरा दिन हम लिहा रहेन, तब खेतवा भी ये ले लिए हैं। रुको, हम्मे चले दो, तब बताई। चली चौराहे ओरब टहरी आई आराम से। ए, किशोरी भैया। अरे, बड़कऊ भैया, अबहीं नाहीं पैसा के व्यवस्था होइ पाई थी बाबू। ए, पैसा मांगे तुरंत आयन है। वैसा है ना कि अब तुम्हें इतना हड़काए के गयन रास्ता मा, तब हम सोचा कि बहुत ज्यादा डांट दिन किशोरी का। अब देखो, जब पैसा बेचारे इकट्ठा किहा रहे हो, चोटाई गए, तो अब दर दवाई में खर्च होगा, तो कहाँ से दिए? तो हमें मन मा थोड़ा सा वो आवा कि नहीं, चली किशोरी का कह दी कि देखो, ये तो लगा रहत है अच्छा समय, बुरा समय, एकरे लिए परेशान ना होए के चाही। अरे भैया, अब मजबूरी है ना, अब का बताई। नहीं तो मजबूरी है, लेकिन तो तू परेशान ना हो, जान लो हम अभी खड़ा हन, हम हन तब तक कौन तोहे मजबूरी, कौन परेशानी, ज्यादा दिक्कत हो तो चलो बताई। आए? ए, ये लो, 5-6 हजार रुपया है का, धइ लो। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, मजबूरी बहुत रहा, दे दो तो बड़ा काम चल जाई हमार। अपन काम चलाओ, देखो लड़कन बच्चन का दूध हो, खाना पानी ना बंद हो, मेहरारू के कोनो दिक्कत ना पड़े भाई। हाँ, हाँ, ठीक। आए हमरे लोगन होते हुए। ठीक है बड़को भैया। हाँ, अब ई कहबे रहन जैसे कि जब तू खेतवा बेचते हो तो ओकर ना होई, हमही का दे दिहो, कहे के मतलब जौन है, दुइ पैसा चाहे हमसे फैदले ले लो, कोनो बात नहीं, कम पैसा ना देब तुहे, जाने रहो। हैं? अच्छा, ई दिमाग लगाए का आया है अब की। अरे ठीक है बड़को भैया, अगर तू ले लेबो अपना खेतवा ना, तो उ जान लो भैया कि लागे कि हमरे खेत होए, बेचन नाई है। बिल्कुल। और हम गाँव के मनई के न देबे। नहीं, नहीं, तू कोई देबे नहीं, क्यों हम दो जोन कुछ दे। गाँव मनई हमें बहुत परेशान करिए हैं। उन्हें दिया हमें कोनो फायदा नहीं है। ना, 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 उन्हें ना दियो। कहाँ चलत रहे हो? अरे, अब जात रहन त उधारे सौदा लावे, अब पैसवा होई गवा तब जाई वैसे ले भैया, पैसा राशन ले आओ, दिक्कत ना पड़े, महीना भर राशन तू ले लो आज। ठीक है बड़को भैया। वैसे हमू जैसे निकल चली। हाँ। खेतवा मने दिहो हम ही का। हाँ, हाँ, तो अब जइहा कहाँ तो यहाँ चली बैनामा करा लिया और का। हाँ, अब रुको दुइ चार बार तब चला जाए, खरबसवा निपट जाए। अरे किशोरी भैया। अरे पटीदार, का बात भैया? अरे ये हरिया आवत हनी। का बताओ भैया? ऐसा है कि जात रहन चौराहा तरफ नाश्ता पानी करे। अच्छा, अच्छा। तब हम कहा कि तुहूँ के लिहा चली, तुहूँ कुछ नाश्ता पानी कइ लो, अकेले जात नाय ठीक लागत है। हाँ भैया, बात तो तू सही कहो। हाँ, हमहू सोचत रहन कि तय ना बनावे के पड़े, अकेले रही थे, जनते हो। तो अब ऐसा है, चलो हुएँ मेर मेर सामान खाइ लीन जाए, जैसे पूड़ी छान ले हुई मटर, और एक कप चाय पी लीन जाए तो काम हो जाए। तो समोसा वमोसा कहूँ एक ठो खाइ ले। जवन कहो, जवन कहो तवन खाओ। घरे का करे बने हो, जब चलते हैं चलो हुएँ अपन पेट भर खाओ और आराम से टहरो, मने तू अब यही उम्र में है काम करी हो। बात तो तू सही कहो पटीदार, काम करे भैया खाई नाई। आओ अच्छा चली। है तो जाओ कपड़वा तनी तू बदल आओ, और बस चल दीन जाए। अरे कपड़वा का करे हो? हाँ। अरे क्या अब हमारी बियाह करी? बैठो बताई। हाँ। दुनिया का कहा कि अब दुई मनई साथ रहा तो हंसत बोला चला जाओ, जे अकेले ना सही लागे। अरे चलो जा। आज भैया दबाई के पेट भरा, कि तो आज दबाई नाश्ता करन है, कि तो खूंटी के बराती गेंधा सब, तब उनके हियाँ व्यवस्था झमझमौआ रहा। मजा आएगा भैया। वाह रे पटीदार, इतना माल खर्च कइ रहे हो। ए, किशोरी। ए, का बड़को भैया? कहाँ चला गयो रहा? यहरिया कहाँ गयो रहा हो? अरे भैया, का बताई, पटीदार आइ गे। कौन पटीदार तोहरे? अरे लल्लन भैया। लल्लन? हाँ। ए, लल्लन साथे घूमत रहे हो? घूमत नाहीं रहन, अब देखो पटीदार हुए, तो भाई अब उनके साथे हमें तो खा पिए जरूरत है ना। कहीं ना चली खाए पी लीन जाए। तो लइ गया होटल में नाश्ता करवाइन, वही तो तू नहीं करे ना, सबेरे सबेरे भगोना चढ़ावे जात रहन चाहे के। ये जो नाश्ता में हियाँ पर आए, हियाँ हम तहार इंतजार करित है, कब बस नहीं, तब गाँव में गएन तब पता चला कि जौन है वह हुआँ कहूँ निकल गया बाजार के बर, तब से खड़ा रास्ता देखित है कि अब्बे हैं, अब्बे हैं। हाँ भैया, बहुत अटा ढक खाई लिहन है। अब आराम करे के समय है। अरे आओ, पहले इधरिया आओ, तब बताई हियाँ। हैं, का? आओ, आओ। का हो बड़कऊ? मान गन, मान गन तू है। हैं? तोहरे लिए हम अतरा माल चीज हियाँ व्यवस्था करे, खंभा धरे दुइ दुइ ठो, और तू हुआँ चला गयो समोसा पकौड़ी खाए, गंधौर चीज। हैं? हम ऐसे नीक चीज तो नाहीं है पृथ्वी पर। वह कहे। अब हमरे लिए तो नाहीं है, दुनिया के लिए नाहीं है। ओकरे बाद केकरे साथे गयो रहा सोचो, लल्लनवा के साथे। अरे बाबा, कहिया वके बाप मारिन, गोड़ टूट गा रहा, तुम्हें पता है, नहीं पता? हाँ हो बड़कऊ। जिंदगी भरे तहार दुश्मन हुए और बाप तहार मरे, तो ऐसे तू ओके साथ पकड़ ली हो? हैं? नहीं। वह मारिन रहा ना, भुलान थोड़ी ना है। रोज जब संझा खाए पी के वल्ली थे तो हमरे याद आवत है भैया। नहीं भुलान है रोज, लेकिन हमरे पास कोई लाठी मजबूत करैया नहीं है, नहीं तो खोपड़ी तो उनके हम कलिहे फोड़ दी। तू कहो तो एक चक्कर, कहो मने कमी है कौनो चीज के, हमरे भगवान कमी दिहा है, बताओ। हैं? अरे तब कहो तो फोड़ दीन जाए। न फोड़ो ना। हाँ। जुगाड़ से उन्हें मारो, जुगाड़ से। तू एक चक्कर खेतवा हमें दियो और देखो उन्हें हम का का करी थे। छोड़े के नाई है उन्हें, छोड़े के नाई है। यह बात। आदमी का कहत है कि भैया चाहे लाओ कोई दूर गाँव के दूर, कोई वो अंग्रेज बसाई दियो, लेकिन पटीदार न बसाओ। बात तो तू सही कहो बड़कऊ। हैं? उन्हें हम खेत न देबे। वह कहबो करे दुगुना पैसा दे, तो उन्हें हम न देबे। ऐसा आदमी लाई कि उन्हें चखाड़े। यह बात। अरे हमें दे, फिर देखो जलुआ, घूमा वैसे तू छाती ताने ऐसे। कोई बोल दे, तेका मार दे, तुरंते गिर जाए, हम तो खड़े हैं। बड़ा टाइट माल है, कहाँ से लावत हो? नहीं, सब चीज तू ना पैबो, लल्लन के माल नहीं है। ये सब कैंटीन से मंगावा है, अलग चीज है विदेशी। अच्छा, अच्छा। एक पैग लियो, खंभा क बराबर नशा है महन। ऐसा है किशोरी भाई। आय? उहे खंसी घरे बनवावा है बढ़िया पनीर के तरकारी, पूरी। अच्छा। लेकिन अब ऐसा है कि हम साथ न जाए पाए। ई का है? मार ले लीन ना। घरे जाए पे सब तो मारा बहुत जा, बप्पा बहुत बली। हाँ, यह बात। मेहरारू से भी झगड़ा होइ जाई तहार। वो तो होइ जाए, देखो। तो तू ऐसा, तू जाओ। घरे बताए हैं कि किशोरी भैया खइहैं। जाबो तुरंते, जनते हो, घर हमार कोई दिक्कत तो है नहीं, सबे तुम्हें जनते हैं। भाई, अब्बे जाबे, हमें काकी कहूँ नहीं जानती। जाओ मार लियो, बढ़िया है। और अचक के खाओ, तो हम भैया 2 घंटा बाद अब आई खत्म खाओ, ठीक है? तो ठीक है यार, का निपटाई ली जाई है। तो ले लिया खाता धीरे धीरे। एक बात जाने रहे हो? हमसे खास तोहार कोई नहीं लाकम। कोई नहीं है बड़कऊ। तू हमें कर्जा दिहो, तो तू इतना दिन नाहीं दिहन, तू हमें कुछ कहत हो। अब उतना तो हो नहीं करत है भाई, आपस में सब देखो, आपस में रहबो, ये दुई बर्तन साथे रही तो लड़ी जरूर, खनकी जरूर, हैं? ए, किशोरी भैया। अरे, आई गो लल्लन भैया। सनियस पहुँचवायो घरा की अचानक 10,000 रुपये की बहुत जरूरत है, का बात है? अरे, शांति रहा, शांति रहा, पड़ोसी हमरे तो बहुते खतरनाक है, वही जानी पे है तो पूरा गाँव चुरे लगी। वैसा है, एक जने रिश्तेदार हुए हमार, तब अब उनसे ले लीन है 10,000, बहुत जरूरी काम रहा। तब अब उन्हूँ मेन मौके मांग बैठे हैं और ना देबे तो जान लो पूरा रिश्तेदारी गंधाई जी हमार। अरे तब तू चिंता काहे, जब हम हन समझो कि तहार पटीदार या भाई है तो तू काहे परेशान हो? अब देखो भैया लल्लन भैया, आज हमें पैसवा दियो और ई फुटकर मा काम ना चल पाई। काल चलो कचहरी पे यहाँ कलम डोलाई दी, होइ जाए खेत तोहरे नाव। या ले, 10,000 ले, ई बवासीर के ऑपरेशन खातिर रखे रहेन, लेकिन ई समझो तुहे दे देन कि ऑपरेशन बाद में होई, 4 महीना और तकलीफ सही ले, कोनो दिक्कत नहीं है। ठीक है, ठीक है भैया, हैं? ठीक है, यका तू ले जाओ, उनके मुँह पर मार देओ। अरे हम कोनो ऐसा हमें हल्के में ना ले, हमरे पीछे बहुत आदमी खड़ा है। अरे जाओ, जाओ, बताएं, जानत हैं, बताई दिन तब ही नहीं उन्हें। ठीक है, ठीक है, ले ले भैया। तब काल हम मिली थे अपन व्यवस्था करके। हाँ, हाँ, काल तू व्यवस्था करके मिलो। ठीक। जाओ, जाओ। चलो भैया, बहुत बढ़िया व्यवस्था, का मुँह से बात निकल गया खेत या मैं यहाँ। ये तो पैसा बरसात होए लाग हमरे लिए। जाओ, खेत हम बेचे वाले होई भाई, का करी? किशोरी भैया, ओ किशोरी भैया। आइ गया भैया। अरे, तोहरे इंतजार करते हैं बड़को भैया। का बात है हो, इतना अर्जेंट कौन आया कि 10,000 तुरंत तू कहे कि लेके पट से आओ? ए भैया, का करी ना, एक जने हुए आदमी बहुत खास हित मित्र हुए, हाँ, हाँ। उनसे तो मौका भैया, जब गरीबी आवे तो मांग लीन हा कर्जा, तो अब उन्हें आज मांग लीन मौके पर तो हमका भाई दियबे, नहीं तो बेइज्जत होइ जाबे भाई, हित मित्र खराब होइ जी है एरिया में यहाँ। तो हमका भैया बड़कऊ तू हइये हो, अगर कहबे पता नहीं होए तो दियो तई मदद करते हो हमार। एकरे लिए चिंता ही ना करो, संझा सुबेरे हम 2-4-10 हजार माने का है हो, और तोहरे लिए तो लाखों हाजिर है, 2-4-10 हजार कुछ नहीं है, लो। पैसा लो, पहले गिनो देखो। अब पैसा उनका जाओ दियो, एकरे लिए तो टेंशन ना लियो। अब गिने उने ना रखो। हाँ। अब ई फुटकर मा भैया काम हमसे करवाओ ना। काल चलो कचहरी पे यहाँ कलम डोलाइन दी। जाओ लई गयो भाई तोहरे हाथे में है। जौन मुँह मांगा, जौन दाम देबो, तौन में लिख देब। अब ठीक है, और का, पैसा तुम्हें इतना देब कि कोई गाँव भी दीन ना हो, जो राइट ही नहीं है। अरे ठीक है, ठीक है भैया, हित मित्र हो, तुमसे हम कमाई लेबै, जाओ। व्यवस्था करी था और का? हाँ, हाँ, हाँ। हाँ, व्यवस्था करो। ठीक भैया, और का, ठीक। ठीक है, ठीक है, जाओ। चलो, कुल मिलाए 60-70 हजार रुपया कमाई लीन 2 दिन, 3 दिन के अंदर। और चलो भैया, ऐसा है, अब दूसर प्लान बनावे दो, जो गड़बड़ान जात है मामला, ऐसा बहुत पिछलगुआ होन जात है। हाँ। चलो भैया, लिखाई लिखे छुट्टी हो। अरे किशोरी भैया, ओ किशोरी भैया, कहाँ चला गए? किशोरी, ओ किशोरी भैया, देखाते नहीं है इसी कुल, कहाँ चला गए? का भा बड़कऊ, हियाँ का करत हो? ए, तू हियाँ का करत हो? अरे हम तो कचहरी जाए के, हम और किशोरी भाई का वही आए हैं, लई चले उन्हें। हैं? अच्छा, अच्छा, तुहें बताई ही कि मोटरसाइकिल से तू पहुँचबो का लेके। चलो, कोनो बात नहीं, उ खेतवा जेका लिखत है, उ हमही होई। वही खर्ची वाला आइन ही कचहरिया लिहा तुहें जात है। तू हो? हाँ। मने दिने में यहाँ फूँके हो का? तू हो कि हम्मे लिखे के बलाइन ही भैया? तू हो खेत? तू खेत ले पैबो, कौन बात करत हो? तू हमरे किशोरिया खेत देव के पटीदार हो। कहाँ गए किशोरी? बलाओ, बलाओ, में पता ही लाग जाएगी। अब बलाई का, है नहीं घर है, तब का बलाई? ऐसा है तो उन्हें फोन करो, हमरे में बैलेंस ना है, मिलाओ तो अब देखो बात पता लागे तुरंत है। मोबाइल में नहीं है बैलेंस और ले है खेत। हे, यही मुँह मकुनी वाला हाल है। अब का कहे जौन है। ओहो। हेलो, हाँ किशोरी बाई, का हाल है? कहाँ हो? बताओ, आ गया लल्ला। हैं? चंडीगढ़ चला गयो कमाए? चंडीगढ़? तै मने खेतवा हम्मे लिखे के रहा, तब तू चंडीगढ़ चला गयो भैया? हैं? चंडीगढ़? साढ़ू तहार लेके गए? रुको, रुको, हेलो। का तो साढ़ू लाए है, बहुत पैसा कमा भैया। अरे किशोरी भैया, लल्लन बोली थे, कहे वाला कि आयो काल तुम्हें खेतवा लिख देब, कचहरी चले के चंडीगढ़ भाग गयो। हाँ? 6 महीना बाद अइबे तब बात होई ओकरे बारे में यहाँ। हाँ? अरे भैया। ए, 6 महीना का हो, मने पैसवा हमार कब देबो बाबू? अरे इन्हें तो लगता कौनो बातें नहीं, इनके वैसे कुछ नहीं है। हमार पैसवा, जौन साल भर पहले लिहा रहे हो। हैं? ए, का थो? फिर न लौट के अइबो गाँव में का? है तो सीध बोलो ना, उल्टा सीधा काहे बोलत हो? हैं? हट। तेरे की तो उल्टा सीधा बोलत है। का से का कइ लेबो ना देबे तो? हाँ? कुछ करे लायक थोड़े हो, चंडीगढ़ चला, हियाँ का हमार कइ लेबो आई के? अरे तेरे की काल यहाँ 10,000 हमसे लिहिस, पहिले 10-12 हजार लिहिस, 25-30 हजार रुपया ओकरे पीछे खर्च किहन, कहिस खेतवा तुहें लिखबे, चंडीगढ़ भाग गा। 10,000 कलिहा तू से लिहिस? हाँ। अरे हमहू तो 10,000 लिहिस, कई मित्र एक जन से उधार लिया रहन मांगी नहीं। हाँ? ओकर दे खर्ची। अब वही बतिया तो हमहू बताइस कि 10,000 लेके भैया बहुत गाली देते हैं, हमें उल्टा सीधा बोलत हैं। यह बात तो मतलब ही बौरहा बनाइस खाली हम लोगन का। ए, तेरे की तो भैंस गन दादा। ए, एकरे चक्कर में आए गए, कुल पैसा चला गया हमार। जौन लिहा रहा पुरान, तौन तो गबे की नवा अतरा दे दिन। अब खवा पियावा तो अलग। अरे तो तू भैया ज्यादा बड़ा आदमी, ज्यादा पढ़ा लिखा होशियार, तो तू ज्यादा में गयो। अरे हमार चलो। तो भला 25-30 हजार का, लेकिन तो निकाल लेबे, तू आपन सोचो। आवे दो। तोहार तो पुरान दुश्मनी है, तू तो वैसे नहीं आवे दो, जसवे अब से बलरामपुर टेसनी पहुँची हैं परदेस से, तैसे उनके गोड़े ना तुरंत बताए। ए, गोड़ उनके तोड़ दो, हम लोग आप कचेरी में नामा करा लेबो आवे, और उनके खेत तो अब की हम ही लेख है। और देखो सार टोपी पहिराए के चला गा हो, टोपी पहिराए के चला गा।